मारा उनका पच्चीसन बंदूक मारा, गोली धइला जेबा में। पहिने नाहीं बाटे का तै? छोड़ दे तो चड्ढी रहे मेरे। अरे। गोहुआ ना सींच जाए तो का खाबे आखिर? पूरे गौना में घूमत रहा थे। हाँ। पता कर कौन चोर है। ये डबरा के जितना चोर है, हमार नाव अगर बता देबे, उनके सारे से आगे नहीं पाछे से निकल जाई। का बताई, हमरे एक ठे लड़का है, कौनो काम धाम नाही करत, बहुत परेशान है ओसे। और जौनी मर्जी है तो कहत घूमे चला जाए। धान ओन तो सब काट पीट डाए, गोहूँ पानी लगावे के है। ई गंगवा जौन है, एकर पता नहीं लागत है, कहाँ ई रहत, कहाँ चला जात है। ये कितना परेशान है एसे। अब इनका बताई थे। अरे गंगवा, गंगवा, कहाँ गए रे? का बताई, एसे इतना परेशान ही, इतना नालायक निकल गया हमारी। अभी आवे तो इनका बताई, आज हम सोटे सोटे इनका हम चूतर लाल करब। एसे इतना परेशान ही, दुनिया के लड़का आपन काम धंधा करत हैं, दुनिया के सब आपन आपन खेती गिरस्ती करत हैं। इतना नालायक निकर के बिलल्ला, ऐसे चारे में घूमत रहत है पगलान, और ये एका हेरत रहे तो एका कोनो पता ही नहीं रहत। अब एसे ये कितना हैरान ही, अब आवे तो इनका हम बताई, आई जाए तो। ए, का रे गंगवा। हाँ बाबू। हियाँ आओ। का भा? आखिर पानी लगावे कहे रहे तोका, कहाँ कहाँ घूमत रहे? अरे काम से करे बाबू। अरे कौने काम से करे, रोत कोहा काम है, वहीं रहा अटका, जौन आटे दुनिया के लड़का आपन काम धंधा करत हैं, खेती गिरस्ती करत हैं, और हम धान काट के आए तोहका पानी लगावे कहे रहे, पानी लगाया? हियाँ आओ पहले, एहकी आओ। अरे का हो बाबू? अरे आओ बे पहले तो। का? अरे, तोका का कहे रहे हैं? हाँ? पानी लगावे कहे रहे ना? अरे बाबू, चला गए तई। तू ऐसे रोज चला जात है और हमार सारी गिरस्ती नाश होइ गया है। जब से हमार मलकिन मर गई, तब से तू आवारा होइ गया एकदम। आखिर गोहुआ ना सींच जाए तो का खाबे आखिर? सींचा तू का, हम कुछ ना करब अब। कैसे ना करबे? अबे गदेला घूमत हरन में का भाई, हम अटक मरब का? हाँ यार, हम बुढ़ाए भी जौन आटे, तोहका हम कमा के खवाउब का? हम कुछ ना करब, हम ज्यादा गुस्सा लगे हमको, हाँ, बोल, भाग जाब तो। कहाँ भाग के जाबे? हम जा तू कराओ रहा पर। तोहरे ऐसे तैसे कैसे, कैसे चला जाबे? साइकिल वाइकिल धई दे, चला गोहूँ पानी लगावा। कुछ न करब हम, गोहूँ पानी न लगाबो। कैसे न करबे? ज्यादा बोलबे तो हम बाबू चल, हम घरे आउबो ना फिर। कहाँ, कहाँ जाबे तू? भाग जाब तो। जो भागा तू। हम भाग जाब, अउबो न करब, हम जान ले। भागा देखी से तो आज हम पक्का हम बात है सरदार। हाँ भैया। गाँव में घुसाई का लूटाई के बा, जितना जौन मिला है सब लूट ले के बा। दीपावली तो एका बीत गए। हाँ। अब समझ ला, दीपावली तक तो पूरा काम धंधा बंद रहन। हाँ। बेरोजगारी एकदम आइ गया है। हाँ। और ये रास्ता की एक जे आवे जाए, हाँ। सब लूट ले, चाहे साइकिल हो, चाहे गाड़ी हो, चाहे मेहरारू गहना गीठी पहने हो, छोड़ छीन ले। सब छीन ले। तब बजट बन पाई, हाँ। नहीं बजट ना बनी। हाँ, इतना दिन का सबर आज। और वैसे छुपा रहा, ऐसे देखत रहा, अगर कौनो आवे लपक ले तुरंत है। वो मुँह घूंट लेना है तो देख ओख ले तो दिक्कत आई है। हाँ, मारा उनका पच्चीसन बंदूक मारा, गोली धइला जेबा में। जहाँ जेबा में रखे ही बंदूकियो लोड है। लेकिन गोलियाँ जिन भरा, जब जरूरत लागी तो भरा। पकड़ लेहन तो? अरे तो पहले बंदूकिया मारे होई ना। तो लोड करे ही। अच्छा, लोड करे है तू? हाँ, लोड। चला तब ठीक है, ऐसे, ऐसे चुप्पे से झाँकत रहा, ठीक है। अब जही ना आ जाए, बा लपक लेहा तुरंते, पकड़ लेहा तुरंते। हाँ, रास्ता चालू है, वैसे आई हैं। आई हैं। आई हैं यही की। नहीं झाँको किस तो आवत आई नहीं कौनो। वाह, उधर से आवत है। वाह, वाह यार, आवत है, वाह। हाँ यार, एक ठो बार आवत तो है, वाह। लुका जे, लुका जे। आवत है एक ठो बार। आवे जा। सरदार। हाँ भैया। वाह, आवत है। आवत है। आवत है। बस ऐसे छुपा रहा, छुपा रहा, छुपा रहा, लपक ले, हाँ, ये। रुक। के हो, के हो? इज्जत यही महक साइकिल और पैसा और एक मोबाइल सब दे देहा, ना है तो दाग दे बंदूक। अरे यार भाई साहब, हमरे बाबू से कि बहुत मार जा घरे भाई साहब, हमका जाए दे यार। अब तू मारा जहाँ चाहे जो, लेकिन इज्जत ही महा है। अब एक दे दे, हाँ। दे दे, नहीं तो सीना में ठोक दे। हाथ जोड़ी भाई साहब, छोड़ दे यार, जाए दे हमका। ई सब कुछ नहीं, हमरे सबके अंदर रहम का नाम का चीज नहीं बा। अरे गोड़ धो साहब। हमारे गोड़ एक धई के, हम सब डाकू है। देबे कि नहीं कि ठोक दे? रहा रे भाई, जिन मारा यार, बहुत मारा जा भैया। पछुआ दांत। अरे सरकार मार दे गोली की तो छोड़ दे। उतरा। उतर, उतर। उतर। जा दे साहब, जा दे। बहुत मारा जा। कुछ रह ले साहब। अरे सरकार, कुछ रह ले। ये मोबाइल, ये मोबाइल, मोबाइल छोड़, मोबाइल, मोबाइल छोड़। छोड़, छोड़, छोड़। सरकार, हमरे घर वाले कहाँ भी फोन करिए बाबू साहब। ओके हम ठेका नहीं ले, तू मार के का दे दे। छोड़ दे साहब, पैसा नहीं ले बा। कुछ नहीं साहब, कुछ नहीं है, एको रुपये नहीं ले। पैसा नहीं ले बा। नहीं ले सरकार। पैसा नहीं ले बा, साइकिलिया छीन ला। अरे सरकार, जा देते हम का। रुक, रुक, रुक। अरे यार। कबे ई का आवत बे, कौन औजार आटे बे? अरे सरकार, गोली आटे। अरे, पहिने नहीं बाटे का तै? छोड़ दे तो चड्ढी रहे मेरे। अरे। चड्ढी रहे जुहात यहाँ साहब, छोड़ दो, गरीब मनई है, जा, जा। साइकिलिया छीना। चल, साइकिलिया। चल, चल, चल। अरे सारी चड्ढी सार नहीं पहन के आए। चड्ढी के पैसे रहे सरकार, जाए दे। बहुत घर मारा जा, फिर दे दे। मार। केहू से बकासी जिन ले है, और जबान फोरे जिन। नाहीं तो हियाँ से गोली बहाउब, तोहरे घरे जाके दागी। मोबाइल दे दो भैया। एकर नोट कर लिहा। मार, मार, मार। और इज्जत यही में आ कि जा, चला जा, जा। जा। ठीक है। चुप मार के चला जा, बकासी जिन फोरे कि हम साइकिल छोड़ लेहन। नाहीं तो हियाँ से गोली बहाउब, तोहरे घरे जाके दागी। एकर नोट कर लिहा। हमरे मामा के जाना था। मामा? हाँ। के हैं तोहरे मामा? अरे, के हैं तोहरे मामा? जान गए ना? हाँ। तो आज तक जान लगे, कब बची उचाई नहीं, जो होशियार। जा, दुनिया में बहुत मामा है, हम मामा के देकर मारा, ई सब काम नहीं करे। जा, देख ले, तोरे मामो के देख ले, तोहरो देख ले। बताओ, मामा को पेलवाओ, जा, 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 जा। जा भैया। ठीक है, मामा, बताओ, बताओ। चल उठाओ जल्दी से, नहीं कोनो आ जइहैं। चलावा कर दा। चला भाग चला। अच्छा, अच्छा। ना बेटा ने रसिया ढूंढूं गोकुला नगरिया, ना बेटा ने रसिया, मंदिर ढूंढूं, मस्जिद ढूंढूं और ढूंढूं गुरुद्वारा, ना बेटा ने रसिया ढूंढूं गोकुला नगरिया, ना बेटा ने। मामा! हाँ बहने, हाँ, हाँ, बैठ, बैठ, बैठ। कस रे, ई कैसे पैदल आवत है, कैसे ते तोर मुँह लटका है? मामा, हमार सब छोड़ लेहन। के छोड़ लेहेस? दूरी चोर रहन मामा। चोर रहन है? पहचाने है, कैसे रहन उन्हन? अरे मामा, मुँह मुने रहन दुइनो। हाँ। लेकिन पातर पातर रहन दुइनो। पातर पातर रहन है? हाँ, एक लंबा के रहन खूब। अच्छा, अच्छा। एक नाटा कुछ रहन है। अच्छा। तो फिर? मोबाइल, साइकिल, हाँ। 500 रुपया सब लै लेहन। सब लै लेहन। और तू कैसे घरे से आवत रहा अकेला? अकेला रहे मामा, का करी? दांत अपने बाबू के लिए आके आवत रहा। अरे हम कहे अकेले जाई घूमे मामा खिया। कुछ बात होत रही भैया तोरे घरे जो अकेले आवत है? नहीं मामा, कुछ नहीं, बात नहीं है मामा। अच्छा। बहुत मारे हमका मामा। के मारे से? नहीं, चोरवा। अरे तुम जब लूटे कहा तो मरिए हैं। तुम लाठी लाठी मारे ने। देखी तो। देख रहे हैं, मारे। अरे हाँ यार, बड़ा मारे ने यार तुमका। ये फाड़ उड़ डाल, देखो तो कपड़ा पर। हाँ, हाँ, ये सब फाट फूट गया है। जाना भाई ने? हाँ। चिंता जिन करा, हम साइकिल के पता लगाउब, चोर के पता लगाउब। मामा बाबू बहुत मारी हमका। अरे हम जानता ही गलती तो करे ना, बहरहाल जौन तू अकेले आया है, जाने? एक साइकिल रही, वो चोर छोड़ ले सारे। हाँ, हाँ, लेकिन हमरे मान सम्मान के बात क्या है ना, हमरे इज्जत के बात क्या है। हमका साइकिल चाहिए। मोबाइल भी मांगा नहीं। साइकिल मिली तो हाँ, मोबाइल मिली, हम पहले पता तो कर देबे हमका। हाँ, हमका चाहिए। हाँ। मैं बहुत मारा जा मामा। हाँ, हाँ, तो चिंता जिन करा, हम पता करब ओका। जाने, गंगा, तू चला आराम करा। हाँ बाबा। हम पता करब साइकिल के। ठीक है, ठीक है, ठीक है बाबा। ई के है बाबू? इनका नहीं जानता तू? हम नहीं इनका जानी। अरे तो है, ये तो जो कहाँ कहें तू बैठा लेते है बिना मतलब के मनई का। अरे हमरे दीदी के लड़के हैं, हमारे बहने हैं, तोहार भाई हैं। बहने हैं तोहार? और का? इनका तो अबे तक हम देखे नाहीं है। अरे नहीं देखे रहा तो नहीं देखे रहा, जब ये आवत रहे ना तब तो इलाहाबाद में पढ़त रहे। हाँ, इलाहाबाद में रहे तो हम। अब वो कहा थे कबो इनसे हमसे मुलाकात ही नहीं भैया, तब इनका कहाँ पहचानी? हाँ, हाँ। सुना, एक घटना घट गया है। का भा? इनके, हमरे बहने के, हाँ, एक इस साइकिल से आवत रहेन। हाँ। और पता नहीं कौन बीच में छोड़ रहेन, इनके साइकिल छोड़ लेहन, तो पूरे गाँव में घूमत रहा थे। हाँ। पता कर कौन चोर है। का भैया? मोबाइल ले रहे हैं भाई। केका हिम्मत आता है कि एका चोराइ लेहे थे यार? 500 रुपये ले रहे हैं। तोका हमका बतावे चाहिए ना यार, तू बाबू से काहे बतावे चला आया यार? अब तोहका चिंता न रहे भाई, का जाने। यो बात सही कहा था। ठीक है, मामा बताइ दी। ये डबरा के जितना चोर हैं, हमार नाव अगर बताइ देबे, उनके सारे से आगे नहीं, पाछे से निकल जाई। कहत रहे मामा के घर जाता ही, तबो नहीं छोड़े। अरे तो नाव बतावे चाहिए यार। नाम तो नहीं बताए मामा। अब केके मामा, कहाँ मामा, देखा चोर चहरी मामा उमा नहीं जानते हैं। अब अगर हमार नाव बताइ देबे ना, तो आगे नहीं पाछे से उनका निकल जा तुरंत है। कैसे रहा ने यार? अरे भैया, एक लंबा के रहा, पातर के। हाँ। और एक जैसे तू रहा। हाँ, हाँ। एकदम ऐसे रहा ने, नाटक है। ओका पता कर कौन हन चोर उ। अब हम जैसे रहे यार। एकदम ऐसे तोरी नहीं रहा ने। अरे मतलब तोहरे इतना रात में तोहार लूटें कि दिन में यार? अरे यार, दोपहरिया में, अबे तो अबते भाई। अबहीं लूटें? हाँ। ओका पता कर। तू घबरा जिन, तू घबरा जिन। ओका हम पता करवा लेबे। 18,000 मोबाइल है यहाँ। अच्छा, तू घबरा जिन। 500 रुपया। घबरा जिन बाबू, ओका हम पता करवा लेब ना, जितना चोर हैं, चोरक मेहरारू जितना है, सबका पहचानी थी। ठीक। ठीक है। ठीक। मामा, हमका अगर कौनो बताए ना, तो उनके मेहरारू का हम ओका किडनैप करवा देब ना यार। जब इक्का ही देश तो मिले। भैया, मार मेरे बाबू को मार। घबरा जिन, तोहार मोबाइल एक ही ना है, तोका दू दू मोबाइल। ठीक है भैया। सब मिल जाए, साइकिल, सब। तोहार जितना गायब भा सब, तू घबरा जिन। और उनका मारा कम भैया। अरे मारे तू छोड़ दे बात, उनके हम चड्ढी उतार ले अगर ना दे साइकिल तो। आते हो? हाँ। तू जा पता कराओ, हाँ, हाँ। चोरन का। हाँ। हम तई खेतवा में जात ही, जौन है पानी लगवाए ही, देख ले जौन है। ठीक है, भैया को लिया जा। अरे भैया को लिया जा बेगर। ओकी जाई, हम पता करिए बताई। चला ठीक है। हाँ, तू घबरा जिन, चोर चहरी के सब कथारन का हम सब जानी थी। का यार, हमका जनात पोलिया हमार खुलिन जाई का यार? न हो, एक काम करी, साइकिलिया ओका दे देई और एका मोबाइलिया हम ले लेई, नाहीं पोल हमार खुल जाई, बाबू पेलबो करनी है हमका। ठीक, अब जाते साइकिल ओका दे दे। कहाँ बा चेलवा हमार? ओ, की है का? का यार? हाँ, बोला। यार, गजब होइ गवा यार। हाँ, का भा? वो यार, रिश्तेदार निकल गए यार, तू एक काम करा। हाँ। कि ओका साइकिलिया तू ले लेते, मोबाइलिया हमका दे देते यार। नाहीं तो यार, मालूम बाबू ओका हमरे देख जइहें और रिश्तेदारों देख जइहें, पहचान लेइहें कि साइकिल हमार आटे, फिर पोल खुल जाई यार। जा, चालू ना बना। 2-4 हजार के साइकिल हमका देता हा, हमार 20,000 के मोबाइल लेता हा। अब ई बतावा, तोसे ज्यादा मेहनत करे है, तो हमारे पहले तू ओकरे सामने गए, हमारे बंदूक ताने है। ई बात नहीं यार, पोलिया खुल जाए, हमका का करे कहा है? यार, तू साइकिलिया बहाना बनावत हा। साइकिलिया का पहचान गए, जोन ये खड़ी करे है, तो समझ ला पोल खुल जाई। आई हम जैसे कहा थे वैसे नहीं करा। जा तू गजब में नहा, बहाना मारा यार। चुप, चुप, चुप। ई तो हमरे साइकिल लागत है। वाह, देखा। तोहरे लागत है कि तोहरे या? हमरे आई गए ना बबुआ हमार। पेलवाया लागत। देखे तो यही कहूँ हुई है सारे। पेल नहीं खत्म। देखा मामा। खाली यहाँ तो यही कहूँ हुई है। देखा मामा, देखा। कहाँ गए यार? यह बात है, यह बात है। का हो? साइकिलिया चुराए रहन बाबू। ये नहीं कहे। वो आटे पकड़े आ रहे। पकड़ का। हम कहे ना, हम कहे ना कि आज हे ले। चल, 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 चल। मामा, आज केला पर है। ये बताओ। हाँ। तो रिश्तेदार अपने छोड़बे? अरे यार बाबू, अब यार का बता का भैया? का भैया? पहले हमार बतिया पूरी सुन लेता हूँ, पहले हमार बतिया सुन लेता हूँ। कहाँ, का सुनी तो? अरे अब का बताई, ई चोर आए, यही कहे हम गए। अरे चाचा, ये नहीं कहेन, ये नहीं कहेन। मार, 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 मार। कहे कि पैसा का जरूरत रही हमका। हमारे रिश्तेदार हैं। हमसे नहीं कह सकता है। अरे हम का चीन्ही? हम फार्म थारम भरत रहे, तब भर्ती ना कहूँ जात रही। दे मोबाइल दे, मोबाइल बोलो। अब हम का जानते रिश्तेदार हैं का? मामा, देखा मोबाइल नहीं बा। का जानते हैं रिश्तेदार हैं का? हमारे, हमारे। नहीं कहें। डाल का जेबा में। ये नहीं कहें, रिश्तेदार हैं ले। हाँ। ऐसा कर, साइकिल ले आओ, घरे पहुँचा दे, उ जंगल में खड़ी बा। मामा हो। तो आज के बाद अगर इस गलती करे तो ठीक ना हो। कान धर उठा बैठे, कान धर उठा बैठे, आज फिर चोरी करी। नहीं, बिल्कुल ना होई। कान धर उठ बैठ पहले। बिल्कुल ना होई। चल, कान धर उठ बैठ। बिल्कुल ना होई। ए, जा साइकिल लेके आ। अब चोरवाए तू, तो चक्कर में हम, अब तू जाए लाओ, हम ना लाओ। अच्छा, हम जाके साइकिल लेके आई। पकड़ ले कहीं। आज के बाद ऐसा गलती ना हो। नहीं, बिल्कुल ना होई। भैया, आज बस गलती ना हो। खोल का बे, खोल। पकड़ा बस, खोल। यह हुआ हमरे गाँव का। देखिए मामा, झटकुक बेटवा आई। कबे हमका चिन्ह तू? अरे भैया, जब अरे जब तोहार घरे का आदमी ना चिन्हता है, हम का चिन्ह? मामा, मान ला कहूँ लाग जात, मर मुरा जाए, तो इतना मारत रहे हैं। हाँ, घटना तो हो जाता ही, बात मानता ही। जाए दे लेकिन भैया। जाए दे, मान ला गलती कर भाग जाए, उतार चप्पल नहीं जाए दे। चला। मिल गया मामा सब। बैठ। यह देखा। पिस्तौल। ये तो नकली है यार, एकर देख के डराइ गया। अरे मामा, जब लग सटा दिए तो हम कहे, "मैया रेल देई।" देखत आई लकड़ी के है यार, ई देखत आई, ये सटाए न डराइ गया तू। तो का करी मामा? कबो देखे ओखे नहीं है का? हम का जानी बंदूक उंदूक। चला, सब केहू नादाने रहे, नादाने में सब केहू से गलती होइ गए। नहीं अगर तू जानत होता नकली आटे, तू इनका पटक के मारता, कुछ कह नहीं पाते। मारी तो। लेकिन तबो देखी घटना होता है। हाँ, ये सही भाई, कहा। दवाई हम ही कराए के पड़ा। हाँ, सही कहा। भैया, अरे, ये बंदूक नकली है। अगर पसंद आए हमारा सब वीडियो, तो ये चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करें। ठीक है? धन्यवाद। धन्यवाद भैया। अरे।